दुलहिन, ए दुलहिन, कहाँ है हो? जी मम्मी जी, आ रही हूँ, मैं वॉशरूम में हूँ। आहि रे मोरी मइया, हमार पतोहिया केतना नीक के बोलत है, जी मम्मी जी। हम तो एकदम गदगद होइ गएन। हे भगवान, हमरे पतोहिया के केहू के नजर न लागै। आ जनी ललका दखिनहा हइन, उनके तो बिल्कुल नजर न लागै। बड़ी टोनहिन हइन। लाओ अपन बलैया लइ ली। अच्छा दुलहिन, हम कहत रहिन कि जौन है तिनची मेकअप वेकअप कइके और जौन है उ जौन लहंगवा पहिन के आए रहू बियाहवा मा, जौन देहे रहेन है, उहे पहिन लियो, ठीक है? अब्बे गाँव के मेहरारू अइहैं दुलहिन देखै। और सज बज के बैठो, अब्बे जौन है बोलौआ दिए बा उनके सबका। ठीक है मम्मी जी, मैं मेकअप कर लूँगी, तैयार हो जाऊँगी अच्छे से, आप टेंशन मत लीजिए। हमार पतोहिया बोलत है जैसे फूल झरत है। थू, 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 थू। हाँ बहिनी, हम कहे ला थू थू कइ दी, नाहीं तो जौन है हमरे नजर लाग जाई हमरे पतोहिया के। चली बहिनी, अब जाई, बहुत तैयारी करे के बा। बइना वइना देखो है ना, मेहरारू अइहैं दुलहिनिया देखै। वैसे तो हमार चलत तो हम देखौबे ना करतेन, लेकिन काव करी, गाँव के रीति रिवाज तो निभवइन के परे। ओ my God, ये बुढ़िया कितना चिल्लाती है यार, सच में मेरा सर दर्द होने लगता है। पता है फ्रेंड्स, अगर मेरी सासू माँ ना मुझे इस गेटअप में देखती तो वो तो बेहोश होके गिर ही पड़ती। इसीलिए जब मुझे उनके आने की आहट सुनाई दी तो मैं अपने वॉशरूम में चली गई ताकि वो मुझे देख ना पाएँ। सच बोलूँ दोस्तों, मुझे ना, मतलब, जब से मैं शादी करके आई हूँ, इतना भारी भारी मैं कपड़े पहन रही हूँ, एकदम मेरा दम घुटने लगता है यार, सच्ची में। इसीलिए मैं कंफर्टेबल वाले कपड़े पहन ली हूँ। अब चल रही हूँ ना, सासू माँ का आर्डर फिर से आ गया है कि दुल्हन देखने आएंगे। पता नहीं कितनी बार लोग देखेंगे। दुलहिन, तैयार होइ गई बहिनी? जी मम्मी जी, मैं रेडी हो गई। वो जो लेडीज है वो कब तक आएंगी मम्मी? अरे दुलहिन, उनके सब अउते होइहैं, लेकिन एक ठी बात कही, बहुत नीक लागत यह, एकदम जैसे परी जैसे देखात यह। Thank you mummy जी, आप कितनी स्वीट हैं, आप हमेशा मेरी तारीफ करती रहती हैं। अरे हे दुलहिन, यहमा तारीफ करे वाली बतिये बाटे, यही से हम तारीफ करित हयन। काव करी बहिनी, हम सोचे नाहीं रहेन कि एतना नीक के हम पतोहिया पाउब। आप भी ना मम्मी जी, कुछ भी बोलती रहती हैं। बड़की जीजी, गोड़ धरी। खुश रहा बहिनी, खुश रहा। आ गयो, आओ बैठा आओ। हाँ जीजी, काहे न बैठब? इहे दुलहिनिया देखे आए रहेन, हम कहेन इतना दिन होइ गए, जाई देखि आई। अब वादे वादा हुअत रहा है, तो हम कहेन अब आज जौन है, इहो होइ जाए काम पूरा। नाहीं, नाहीं बहिनी, ठीके करू, काहे से कि अब ये जाइन वाली हइन। अब फोन आवत है इनके घर से, लेकिन हमइन जौन है जबरदस्ती रोके हई, नहीं तब तक चली गई होती। वैसे बड़की जिज्जी, एक बात कही, बुरा ना मानी। पतोहिया तो खैर पहिले से देखे हैं न, जौन है पहिले तो उतई जात रही नहीं, लेकिन अब दुलहिनिया के जौन है दुलहिन बन के बैठी हैं, बहुत नीक लागत हैं जिज्जी, नजर न लागे भगवान इनके। हाँ जिज्जी, फुरे कहो, बहुत नीक लागत हैं सही में। हम तो सोचे नाहीं रहेन कि सुरीली बहिनी इतनी नीक लगिहैं। देखत हो, अब पहिले जौन है छोट छोट कपड़ा पहिन के आवत रही, अब देखा कितना सुंदर मुंदर लागत हैं, एकदम चेहरवे खिल गया। पता रहा, ई भतार काटिन जौन है हमरे पतोहिया के नजरवे लगावत ही हैं। अब बेचारी अगर इनके सब चली गई ना तो देखा काव काव झेलत है। काव बताई इनका दोनों जनी का, आए हैं दुलहिन देखे, नहीं तब्बे इनका ऐसन बोली बोलित ना कि इन्हें से उठ के भागिन जाती। लेकिन बहिनी काव करी, पैसवा लेके आए हुई हैं ना दुलहिनिया देखे, तबे ना कुछ बोलित है। जाए दिया, बाद में बताउब इनके सबके। हाँ बहिनी, पतोहिया नीक के तो हइये बाटे, जौन है। और हमार बेटौनो कम थोरो बा, उहो केतना हैंडसम लागत है उ। तो पतोहियो वही के मुताबिक ही बाटे, पतोहिया किंची और ज्यादा बाए। दुलहिन, ये नहीं हुए जनी हरिया बैठी हैं, ये तोरे ललका चाची हैं, और जन तोरे वही हरिया बैठी हैं, वो दखिनहा चाची हैं। पहचान लिया, हमार पक्की सहेली हैं दोनों जनी। ठीक है मम्मी जी। वैसे मम्मी जी, मैं इनको पहले से ही जानती हूँ, तो आपको बताने की ज़रूरत नहीं है। ललका आंटी और दखिनहा आंटी, आप दोनों को मेरा नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। सुरीली बहिनी, कुछ गौनई बजनई जौन है आवत है, काव काव सीखे है वो? सिलाई उलाई आवत है? आंटी जी, सिलाई तो नहीं आता है, लेकिन गाना बजाना आता है हमें। हाँ, हाँ, सुने नाहीं रही हू, जब एक बार गाए रही नी, बड़ी नाजो से पाला तुझे लाडली, और कैसे कैसे गनवा रहा है, इतना नीक के गाए रही, देखियो नाहीं? अरे जिज्जी, ते तो और पहिले के बात दूसर रहा, फिर से मतलब बोलित हैं, मनई बोलाए डोलाए ना, नई नई दुलहिन है ना। नहीं तो, तोका तो जैसे लागत है कि हमार पतुआ कुल गुनीदारी बाय, चाहे जवन ओका पूछ लिया, कुल आवत ओकरे। इहे सिलाई ना आवत, और उहो सिखवाई देब हम यहीं। आवे के चाहबे करी बड़की जिज्जी, जौन है शहर के बिटिया हुए, पढ़े लिखे हईन। अब मने या तो जौन है जे पढ़त लिखत ज्यादा उ उतना ना कुछ सीख पावत, लेकिन तबो जौन है बहुत जानत ही। तो बहिनी, खाना वाना बनाए लिए थियो? जी आंटी जी, मैं बना लेती हूँ खाना। पहले नहीं आता था, लेकिन अब मम्मी ने सिखा दिया है मुझे खाना बनाना। ए दुलहिन, सुनाई दे तू बहिनी इनके सबका, जौन है विश्वास ना होए। एक ठी और सुनाई दे तो बहिनी निक के, जौन है एनहु सब ना गाँव में जइहें तो ढिंढोरा पीटिहें कि फलानी पतोहिया जौन है गाए रही। गाई दिए तो। सिर्फ गाना आता है बस। ठीक है मम्मी जी, मैं गाना गा देती हूँ। सासू को आया बुढ़ापा रे, दगा दे गई जवानी। सासू को आया बुढ़ापा रे, दगा दे गई जवानी। पहला बुढ़ापा बालों में आया, पहला बुढ़ापा बालों में आया, डाइन ने लाज बचाई रे, दगा दे गई जवानी। सासू को आया बुढ़ापा रे, दगा दे गई जवानी। दूसरा बुढ़ापा आँखों में आया, दूसरा बुढ़ापा आँखों में आया, चश्मे ने लाज बचाई रे, दगा दे गई जवानी। सासू को आया बुढ़ापा रे, दगा दे गई जवानी। ई तो बहिनी जैसे लागत बा हमरे ऊपर गावती बाय। तीसरा बुढ़ापा घुटनों में आया, तीसरा बुढ़ापा घुटनों में आया, डंडे ने लाज बचाई रे, दगा दे गई जवानी। सासू को आया बुढ़ापा रे, दगा दे गई जवानी। चौथा बुढ़ापा दांतों में आया, चौथा बुढ़ापा दांतों में आया, नकली दांतों ने लाज बचाई रे, दगा दे गई जवानी। सासू को आया बुढ़ापा रे, दगा दे गई जवानी। सासू को आया बुढ़ापा रे, दगा दे गई जवानी। अरे बड़की जिज्जी, सुरीली बहिनी तो बहुत बढ़िया गौनई गाइन। एकदम मन खुश होइगा, बहुत बढ़िया गावत ही ना। हे जिज्जी, जैसे लागत रहा तोरे ऊपर गावत ही मैं पतैया तार। एकदम सेम टू सेम। अरे हाँ, जस कहत यहाँ हमरे ऊपर सेम टू सेम करत यहाँ। हमरे ऊपर गावत रही, ऐसे जौन है, हइये बाय, सबके साथे ऐसे हुअत है। का हमरे साथ हवा? अब गावत बजावत ना, तबो तोहरे सब ही नखरात हो। अब गाइस तो जौन है, सेम टू सेम करत यहाँ। अरे जिज्जी, गुस्साती ना, ऐसे मजाक करत रहे ने। जा, जा, आज छोड़ देत हन, बाद में बताउब तोहरे सबके। अरे जिज्जी, बइना वइना देबू कि नाय? दुलहिनिया के जौन आवा बाय। अरे काहे ना देबै, पहिले तू हमरे दुलहिनिया के पैसवा तो देबू, मुँह देखैया। अरे जिज्जी, बड़े पताका बात कहू तू तो। काहे ना देब जिज्जी? का करे आए हैं न और? अवस तो पहिलहू से देखे रहेन, लेकिन हम कहेन चली वैसे दे आई, मुँह देखाई, वैसे देख आई दुलहिनिया से, बोल बतियाए आई। तोहरे सबका काहे लागत बा कि हम बइनवा न देबै? आज तक ऐसन भवा बा? गुड़िया के बियाह करेन तबो देहे रहेन है, आइन गइन जई बार आवत जाथिन तई बार हम दी थी, और चाहे केहू के न दी, लेकिन तोहरे दुई जनी कभो ना भुलाइत हम। नहीं जिज्जी, देती तो है ये, वो तो बस ऐसे कह दिहन है। जिज्जी, हमरे बाती माखन न लायु, सॉरी जिज्जी। अरे तो बहिनी, तू हमरे बाती माखन न लायु, हमहू ऐसे हंसी मजाक कह दिहन। अरे यार, यहाँ से जाओ तुम लोग, मेरा माथा खा रहे हो एकदम से। ये हमारी बुढ़िया और ये दोनों, तीनों सठिया गई हैं।